बात हो, तूने मोहब्बत कर दी, रुसवा मेरी गलियों में। अरे! ए ललऊ चाचा, का भा? अरे यार, अबे बतावा, हम एक गाड़ी बनवाए यार, बतावा, चालू करे, देखा भाई, बैठ बे ललउआ तो। लेकिन चाचा, कुछ भी कहा, तू गाना बहुत मस्त गावत है। अब का कही, तोका का बताई हम, तोरे चाची जब से आइन, तब से हम बेकार होइ गए ना। ओकरे पहले बहुत अच्छा गाना गावत रहे हम। हाँ चाचा, गाना मस्त गावत है लेकिन तू। माने के परे यार हमका। अरे, अरे, रुक तो। बतावा, बतावा ले। देख बे, देख तो। का भा? अबे बतावा, हम एका 30,000 रुपया खर्चा के के गाड़ी बनवाए हैं। बतावा, पता न कैसे मिस्त्री गाड़ी बनाए न यार, के चलते ही ना आया है। बतावा। अब एमे देखा, लाइट भी सही है, सब कुछ सही है। अब बतावा, एमे का भा है, बतावा अब। मिस्त्री चूतिया बनाएन का तोका? हमहू के लागत है यार, बतावा, हम अबे 20,000 रुपये दे के गाड़ी बनवाए हैं, बतावा। अब एका अब हम बतावा, घामे में कैसे हम घूमी? का बताए मिस्त्री के अब हम। बैठ भैया तो, बैठ तो देखी तो। चला, स्टार्ट करा, देखा। चालू करी तो एक दाएं बैठी। जय हो गड़ैया वीर बाबा, चालू होइ जाए, 1 किलो लड्डू चढ़ाउब। अरे अब धक्का देइ के पड़े का चाचा? मोक लागत है धक्का ही देइ के पड़े। आज हम इनका मिस्त्री के बताई थी हम। उतर तो भैया, आज हम इनका मिस्त्री के बताई थी। चल धक्का मार तो हूँ। का कहाई कि अब इनका आई थी, ढेल तो भैया। अब चूतिया बनावत है मिस्त्री ने। अब का कही बेटवा, चला बतावा आप मिस्त्री के। गए आप चाचा, ठेल, ठेल। अरे अब हम का कही यार, तोका हम का। साले एकदम गाड़ी गांड मार लेते, तब हमरे लगे लेके आवत है। इतना फेमस मिस्त्री होइ गया है, का बताई अब। पंचर पंचर होइ जाता है एकदम। तो गर्मी इतना है साला। चला धक्का मारा अब एक, थक चुका है यार एकदम हम, थक चुका है। एकर हैंडल नाचा। का हो उदल भैया? अरे भैया, जय राम। जय राम। का जय रामी करी यार, अब बतावा, इतना पैसा तू लइ लेहा, बतावा, ई गाड़ी है यार, बतावा, रास्ता से हम लइके आवत, खड़ी हो जात बा खड़ी दुपहरिया में। का बात करता है यार? यार, अब मिस्त्री आप का बताई, अब ये जान लग मूड खराब है, पूरा गर्मी से बेहाल है। यार, बतावा। हमार बनाई गाड़ी यार ऐसे बिगड़ जाती है यार, बड़ा बेइज्जती वाली बात करता है। अरे यार, बेइज्जती, अरे यार, देखा था सुबेरे से गला गाड़ी ले, कल गाड़ी लेके निकला है, कल घुमावत है हम। देखी यार तनी तो। अब देखा है का यार? का बात है यार, तोरे गाड़ी में का होई गई? देखा। अरे यार। ले, देख ले, तोरे सामने ना है भैया ये। अरे यार, आधी किक में गाड़ी स्टार्ट हो चाहिए यार, हमार बनाई गाड़ी है यार। अरे, कुल मिला के हमका फंसाए दे आप। अरे नहीं यार, फंसावे वाला काम हमार है ये ना यार। 20,000 रुपया लइ ले। चबिये ना ऑन करे यार तू। अरे, चबिया करे के बाद ला, देख ला, चालू हो जाए, बतावा तू। चबिया के बात का करे, देख ला, ला। अरे यार, गजब यार। अब बतावा हमें। फिर तू आड़ा बाड़ा कैसे बंद हो जात चबिया अपने आप यार? ले। चबिया, चबिया तू डायलॉग बतावा था अब यार। अरे यार, बड़ा मैटर गंभीर कइ दिया तू। गंभीर कइ दे, फंसाए दे हमका पैसा लइके। अरे यार, पलक वलक देखे हा? अब आप ही देख ले, ले आए, तोहरे किथे बिना किथे ले आए ही, बतावा। जब से लइ गया, कितना चलाया है का? अरे, कम से कम 500-600 किलोमीटर चलाए है अभी तक। यार, ये तो एकदम गंभीर हो गया है बहुत यार, एमा दिक्कत आ गया है। अब देख ले। यार, साइलेंसर इतना गरम बा यार, तू रगड़े यहाँ कायदे से का? अरे, अब 100-150 किलोमीटर चलाए के आवत है भैया। 100-150 चलाए गया यार। तेलवा कितना डाले रहा? अब कल शाम की कहो 50 रुपये के डाले रहे ना, कल शाम के 50 रुपये के डाले रहे, लमसम 200-250 किलोमीटर चल के आए हैं। महा चूतिया मिस्त्री तू यार, ललऊ गजब रह गया। का भा यार? 50 रुपये के तेल में यार तू का लंदन चला जाबा, दुबई घूमी हो गया? का बात करा? अरे यार मारा यार, कैसे आदमी के साथे घूमत आया? मिस्त्री तेलवा। अरे यार, 50 रुपये के तेल में का जाबे बतावा? अरे यार, हमका पता ही ना यार, तू आटू झाटू काम कइ दिया यार, मारा हमारा टाइम बर्बाद, हम गाड़ी खोले रहे यार। अरे यार। तेल लावे में डावा, कहाँ का हमार हेल्पर? हमका पता चला, एक ही दाग तेल डाले में चला तो पूरा दिन। नौकरवा कहाँ गया यार, उसी तेल मंगावा डलावा है। अरे यार, अब मिस्त्री देख। जल्दी ओका फिर डाला। अरे उसार आ गए, चला गए, हम ही डाले के पड़े। मारा सारे गजब गजब मिल जात हिन यार। साले गाड़ी जैसे हम इनका ठेका ले ली नहीं सस। मारा सारे गजब गजब मिल जात हिन, सारे पेट्रोल डलाइहे ना, गाड़ी में दमे ना पेट्रोल डलावे के 250 किलोमीटर चला लें। कहाँ गया ललऊ? हाँ? हाँ, डाला हो, ला। होला है का सारे के? मारा तू हमार समय बर्बाद कइ दिया यार। अरे यार। इनका ही लगा था। इहो ना पता चाबी कौन लागा था। अरे यार, भुलाए जाए मिस्त्री, थक चुका है घामे में। दिमाग नहीं काम करता। खुल गया है। अगर हमका मिस्त्री पता होत कि एमे पेट्रोल डाले से इतना चलत है ना, तो हम इतना ना करित। ले, तो गाड़ी खरीद लेन, गाड़ी पेट्रोल डलावे, उनका पता नहीं, गाड़ी पेट्रोल से चलता है। अरे, अब हम कबो डलाए ना रहे पेट्रोल। मारा ना। बतावा। मिस्त्री, स्टार्ट कइके देखावा। गाड़ी होई है यार, अब ई रामबाण होई है, अब समझ ला। रामबाण होई। हाँ यार, कहाँ यार? अरे यार, खाई। देखिए, अरे साला, अरे बात है यार। असल में वो अबे तेलवा डाले है ना, तो चाट ले पूरा तेल आई। अब रच के पाए यार, थोड़ा टाइम लेबे करे यार। मौसम बन गया। हाँ यार, मिस्त्री चालू तो होइ गया, माने के पड़े। कर देना, तेल सब पी जाए, का फिर बिगड़ गई। अरे काहे बिना यार मिस्त्री? लावा, एक पैसवा दे, 55 रुपया, आधा लीटर तेल डाले। का बात करे, पैसो? अरे यार, फ्री में पेट्रोल मूत के भर ले होता, चला गया होता लेके। अरे यार मिस्त्री यार, वो तो रास्ता में यार पान वान खाए ले, गुटखा नाश्ता कर लेते गए यार। ऐसा आदमी के साथे आए, इनके गुटखा खाए पैसा है, तेल ना डलाए है, कहता मिस्त्री की गलती है। मारा साहब, भाग यहाँ से, गजब है यार, तू ललो यार, एकदम मारे यार, लग गया गाड़ी हटा, पूरा हमार काम बिगाड़ दे तू। देखी बनावत रहे, बनी ना, दूसर सारे ऐसा ऐसा सारे जौने जौने लंड से पाला पड़ गया था ना आजकल, ललउआ सारे एकदम बौरा चुका है।